होई गा, काहे इतना दुखी दुखी है? का कही अम्मा, हम कुछ ना कह सके, बस चुपचाप रही तब्बे अच्छा है ना। हमरे बोले के बाद ना सुनामी आवत है, सुनामी, समझू? ये तोहरे पतोहन के गुण हमका बिल्कुल नीक नाई लागत एक्को। न कौनो काम के न काज के, दुश्मन अनाज के बनी है और कुछ ना। एक टहल एक्को जनी करती ना है कि एक टहल ढंग के कइले। देखी थी तो कुल देह जर के हमार राखी हो जात है। हम हर घड़ी भुटभुटानिन रहित है, हैं? जब देखा जब टांग फैलाए के सोवे, काम चुआरी करे, एहरी कोहरी करे, बस। अरे ना ना, गुस्सा ना हुआ। का करे तू इतनी गुस्सा हुआ थू? जाना थू ना कि गुस्सा जौन हुआ था बहुत नुकसान करत है देही का। केहू का ज्यादा ना गुस्सा हुए चाहिए हर घड़ी, समझू? का होएगा, उन्हन का तो रेन के नहीं है। हम तो देखी थे आँख मूंद के चली आई थी, कई दिन का है, आखिर घर दुआर उनका आए, जवन मर्जी तवन करे। हमें एक ठी रोटी, एक ठी धोती से मतलब है। अब तू आए यहाँ इतना दिन से यही बाटू तो तोहरे कुछ उ है, तोहरे कौनो कमी है, तुहू कुछ कई डारा करा। ए अम्मा, का कहे के मतलब बा तोहार? हम टहाली करब, हम? हमका पागल समझे हैं? हम्मे टहाली करे के होत, हम अपने घरे ना रहित? हमरे बियाहे का आज 3 साल के दिन होइगा, और हम यही 10-5 दिना का जाइत है तो जाइत है, वो में हमार बूढ़ा चाह नाश्ता बनाई के दिए थी। हम तो सुख के मारा हियाँ रही थी कि सुख से अपने हुआँ परी रह, भौजाइन कह के देई हैं। हम हियाँ टहल करे बिना परी है तो का लागत है? अगर हमें टहलिए करे के हो तो अपने घरे न रहबे। ई गलत बात याटे, काहे का तोहार बियाह गवन के ही नैहरे में रहाई खातिर, हैं? ई कवन में बोला थू तू? हमरे नाई समझ में आवत है। अरे कुछ सोच समझ के बोला करा, केका बोलत या, का बोलत या, कब बोलत या? तोहार बिटिया ही भारू होइ गयन का तोहरे ऊपर, हैं? तनी के पतोहन का कहि देन कि आज हमरे वह आवत है, चाउमीन और बनाइल हूँ मंचूरियन, तो वह भड़क गई। एक जनी से कहन कि नीक चदरा वदरा धोए के धरे हा, जौन ओका निकाल के बिछाई दे, तब भड़क गई। एक जनी में मटका सजी धजी जात नहीं बाजारे का, उनसे कहि देन कि तनी मर मीठा ढंग के लिए आऊ, हमरे वह आवत हाँ, 8-10 दिन रहिए, तो वो भड़क गई। तू से आयन कहन कि इनके सबके टहली नाई नीक लागत, तो तू भड़क गओ। मने तोहरे सबका अब हम अच्छी ना लागत यही का? अच्छा, तो ये हमारा रिसियान यहाँ। तो का बलाई थी तोरे बड़की भौजी का, अबे गए नाई न, अबे भैंसिया के लगा रही हैं। उनसे हम कहि देई थी मीठा ले आई हैं। बड़का, ए बड़का। का है अम्मा? अरे ई बतावा, जब बच्ची तोहसे कही सी कि जात ही बाजार, तनी निक मर मीठा लिहे आऊ, तो तू नहिकार दियो। अरे केहू गँव आवत है नात रिश्तेदार, तो ओकरे खाए पानी का सामान न लागे। अब तोहरे सबके मलिकाना मई हुए, न रहा हमरे ग्वाड़ कि हम बाजारे से जवन लड़का कहत रहे जुरता ले आवत हन। आजकल तू सभे आवत जाती है तो घर मा उ चीज ना है जौन घर के मनई मंगी है। नात बात आवत है, कहा जात है समधी दामाद कौने दिन का। कौन समधी दामाद आवत है अम्मा तोहरे? समधी तोहार मरि गा है, दामाद अहा एक ठो, तो उ कौनो दामाद है? उ तो यही महीना महीना, 2-2 महीना पारा रहा थे। जब 2 महीना पारे रहा थे तो उनके ताईं कवन हम चमचम बर्फी और रसगुल्ला लाई के धई देई? हैं? हमरे ना समझ में आवत। तोहका सबका ऐसे कवन मतलब बा? हमार बिटिया कब तक हियाँ है, हमार बेटवा कब तक हियाँ है, दामाद कब तक? तोहसे ई कही हुए कि तू मिठाई लेके आओ, तोह सीधे मिठाई लेके आवे चाहे। तुम्हें फालतू के चीज के बात करे का मतलब बनत है भाई? इहे है अम्मा, ऐसे बोला थी। मने अगर हम हियाँ हई, तो अगर हमार आदमी आवे हियाँ। 10 दिन, 15 दिन अगर वे आवत है, महीना 2 महीना में रह जात है, तो कवन बुराई है? अब वही में इनका सबका कई के खवावे पड़त है ना, तो इनका छाती फाटत है। अरे काहे न फाटे छाती, केहू के दमादो राखा जात है घरे। जब यही बिटिया, हम सब बिटिया न होई, हमरे सब ना अपने घर का जाइत? सबेरे जाई थी, संझा की बूढ़ा नाकी में दम कई देती, तीन जनी यही तब्बो। और तू तो अपने घर का अकेली हा, तो तोहार घर कैसे चलत होए, कब्बो सोची हू? आ बनवत खवावत कचान यही थक जाइत है, तो काहे न कचाई जाई? मनइन के जीव हमरे सब का आटे। जब देखा जब लूकी लगाए रहा तो शांति से रहबो तो नाय कर तू। तू तो घुंघटा हो, वैसे हमरे बिटिया दमाद के देखे फूकी जात हू, बरी जात हू, आँख फूटत है तोहार, समझियो? तू एक मनई के बढ़ जात है तो ओका एक थरिया अलग से परसे के परत है, बर्तन धोवे के परत है, तोहार छाती फाट जात है। तोहरे चलाए तो हमार पलवार कतई नाई चले वाला है, समझियो? अबे हम तुमसे बातें नाई कहन, तब तू काहे मामले में कूदी परियो? एक बात सुना अम्मा, जैसे वह आवत, हाँ, तो आज पहली बार तो आवत नाई ना, एक दिन 1 घंटा खातिर नाई आवत है। अइहैं महीना न रहिहैं, हम महीना भर उनका चमचम और बर्फी ना खवाए पउबे। एकाध दिन के बात हुए तो लिहे अउबे। और हम एका कहे है बिट्टी से कि एक पउआ लिहे अउबे, कही नाई एक पउआ ना, 2-3 किलो लाऊ, तीन चक्कर खात है और कुछ दिना रहिहैं। ई बतावा, बियाहवा गवनवा यहीं राखे के ताई किहू? हाँ, त एक आधे पउआ लेहे आयु ना, एक आध पउआ तू लेहे आयु। हम काली कल्लुआ से दौड़ाए के मंगाई ले बाजारी से, बाज है ना, उ बराते गवा है, समझू? एक पउआ में कैसे काम चले अम्मा? हम दोनों जने खाबे, रात में जब लेटी थी दोनों जने तब खाई थे, सुबेरे खाबे, दोपहरे खाबे, कै मिनट चलाए लेबू तू? अरे 2-4 किलो लावे तो लावे, एक पउआ में काम ना चले। हियाँ काम ना चलावे के है, हियाँ आवे, उनका पानी पिए का दे, घंटा पहाड़ बैठे, तैयार हो अपने घर का जा। हियाँ ना रहे का जरूरत यह है, हियाँ लेटे का जरूरत ना, हियाँ कहूँ पतोह ना हो कि तो मर्दे के लेके भीतर में पहुड़ दो। ई नवा सिस्टम जवन खुला है ना, हमरे सबके जमाने में कब्बो ना रहा। हमरे सब आजो नैहर मर्द जात है तो ओकरे आगे नाई परित, अंदर अंदर तैयार होइके आई जाइत है। तब जब पहुँचावे के होत है तो अम्मा हरे आके बहरे खड़ी होत, तब गाड़ी बैठी चली आइत है। एक तुही नवा सिस्टम खोले हा कि मर्द का लइके नैहर में पहुड़ात हो। सुन ले अम्मा, बोलियो ना, अब दहियो जामा है। तीनों जनी एक तरफा होई के हमका हियाँ से भगावे में लागी यहाँ, समझू? आ हम तनी के सुख से हियाँ रह लेती, तो उ इनका सबका नाई बर्दाश्त है। हियाँ आहे बस का करत ही, हमार कपड़ा लत्ता धोए दिए जाती, खाब बनाए के दे दिए जाती, और का करत ही? लेकिन इनका सबका बर्दाश्त नाई ना। अरे आठ मनई बनवत हू, एक अकेल हमार कौनो अलग से बनवत हू, वही मा दुई रोटी चार रोटी हमारो बनाए दियत हू। सब हमरे बिटिया के देखे इतना काहे जरी बरी है, राखे हम ही, खवावत हम ही। तोहार सबका काम है, घर में जवन काम होए, जितना मनई हो उनके लिए बनवा खवावा, उनके सेवा पाती करा। तोहरे सबका बकवास करे ताए के कहे बा? ए अम्मा, काहे ना जरी? ई बतावा, कुंवारी हुआ तो राखे में नीक लागत है। जब बियाह गवन उनका कई दिहू, आज 3 साल के दिन होइगा, और ससुरे का मुँह हुआ नाई देखती, यहीं परी रहा थी। कब्बो भये बियाहे हुआ जात ही, कब्बो कौनो टाहल रहे, कौनो कार्यक्रम रहे, तब जइहें और यहीं रहिहें। महीना मा ई मान के चल, 3 महीना जब हियाँ रहा थी तो 4 दिन 5 दिन हुआँ रहा थी। तो का करे बियाह किहू? बिना बियही बिटिया का घर में बैठाए के खवावा जा सकत है, बियही गवनई का कोई नाई राखत। अब तो गाँव वाले थुआ थुआ करे लाग हैं। जे देखा वह बात बनावत है, हे तोहार नंदिया न जाए, हे तोहार नंदिया न जाए, हे तोहार नंदोइवा आए हैं, कब से आए हैं बहिनी, इनके आपन घर दुआर नाई ना। ये दूनो परानी हियाँ घूमत हाँ, खात हाँ, टहरत हाँ, हुआँ एक ठो बुढ़िया घिन्नी के साथ चार ठो रिश्तेदारी वही गाँव और हा गाँव वालन के का का संदेश हियाँ लाए लाए देत जात हैं। तोहका ना जनात है अम्मा कि पठवा इनका? तो आपन पतोहिया तो दसों दिन का कोई का ना पठवा चाहत हो, बिटिवा का तो 10 महीना रखा चाहत हो सलिया मा। गाँव मा तो यह परपंच होत है कि बूढ़ा अवस्था दूसरे के बिटिया दमाद का देखे बड़ा परपंच करत हैं कि उनके बिटिया नाई शर्मात, दमदवा रहा तो गबहरवा लप लप निकरत रही, बैठत रही, उठत रही। और अब नाई करम सोवत है दोनों जने एक बिछौना पर, तमाम तरह के परपंच होत है, हैं? उ ना सुनात है अम्मा का। कहे के परपंच किहे चली जाबे, कहूँ ना जाबे। हमार माई हम्मे राखे हैं, अपने बाप के कमाई के घर मा रहित है, हमरे माई कमाई से घर चलत है, खाइत है, समझू? न हमरे भायन का भारू लागित है, न हम अपने महतारी भारू लागित है। तोहरे सबके अकताने गाँव वाले के परपंच किहे हम ना चली जाबे। गाँव वाले तो वैसे देखे जरत मरत हैं, गाँव वालेन के कवन बात है, तू सब गाँव वाले भया, तोहरे सबका भौजाई बन के आराम से रहे के चाही। हरदम उनसे कहिस खाब बनवे का तवा ऐंठ गई, उनका कहिस चदरा बिस्तरा साफ कइ दे तवा ऐंठ गई, तू का मिठाई कहिस ऐंठ गई। आखिर हमरे बिटिया के देखे तोहरे सब बरी रहबो तो कैसे काम चले? ए अम्मा, काम चलावे कौनो जरूरत ना, बिटिया का सीधे ससुरे पठवा, बियाह गवन के है यहाँ, समझियो, बिना बियाह के नाई ना। अबे वे लड़िका हाँ, जब सरिष्ठी होइहैं, जब अपन घर चेत लइहैं, बोलाए पर ना आवत जइहैं। अबे लड़िका हैं। तोहिन का लड़िका देखात होइहैं, 28 साल के उमर होइ गए। हैं, 25 में तो बियाहवे भा रहा है। और कह सकता ना, लड़िका मर्दवा लइके घूमे खातिर, पहुड़े खातिर नाई लड़िका हैं, ससुरवा में रहे खातिर लड़िका हैं। ए घुंघटा, औकात में रह के बात किहू, फालतू बकवास किहू ना, अतनी छूट नाई दिहे। समझी, हमार बिटिया कौनो गलती नाई किहे बा, केवल नैहरवा में रहतिन बा, यह तनी बात यह। गलती काहे नाई किहे हैं? सास के फोन आवत है तो लइके चली जात ही खेतहरी में, हुआँ कहि देती हमार तबीयत तनी खराब ही, हम खाए पी नाई पावत है, चल फिर नाई पावत है, हम ना आए पइबे। और उनका पठाई दे आवे, हमें दवाई देवाई दे, हियाँ वाले दवाई ना देवावत हैं। और इही बहाने बोलाए के मर्दे के महीना महीना भर राखा थी। और हुआँ जाए के नाव ना लेती। सास बेचारी अकेले भूंजत खात ब्याय, कहत रही गिर गए ही सरिया मा, गोड़ मुचकी गा है, चली ना पाइत, मोर बच्चा टट्टी पेशाब करे का तरसत ही, कौनो मार ठेगनी लइके पिछवारे तक जाए टट्टी करत ही, न बनाई पाई, न खाए पाई, न गोरू बछरू अब देख पावत ही, पड़ोसी खवावत है, दूध दुहत है। और ये हियाँ बहाना मारे बैठी यहाँ, आ जीजा का बलाए बाटी अपने खातिर कि हम आवा हियाँ रही। एक्कै पतवा उहो बेटवा के बलाए के ससुरारी में राख ले, तो वह बुढ़िया के ऊपर का गुजरे, गलती ना है और का है? का हो बिटिया, ई का सुनत यही? हमरे तो फोन फाटा है ना, समधिन जी के फोन आया है, और तू का कहती रहू कि काम वाली लाग ही काम करत है, हमार नंदिया उ देखा थी, चाचा के पतोहिया देख रेख करे वाली उनके बहुत यहाँ। अबे हुआँ रोटी का बेचारा तरसत यहाँ बूढ़ मनई होई के, केतना सराप छोड़त होइहैं हमका कि हमार पतोह हुआँ राखे यहाँ। अपने घर काहे ना जातू? फोनवा आवत हमसे काहे ना बात करउतू? तब्बे हम सोची कि कैसे ये हियाँ अतना दिन से आराम से रहत यहाँ, सास फोन नाई करते। हमार पतोह चली जात ही, हम तो नाक में दम कइ देत के अपने घर का आवा। हैं? अतरे अतरे दिन हियाँ तू परी है। तू हियाँ रहा खा, ओके हम्मे कउनो ऐतराज नाई ना। लेकिन सास बीमार है, तोहार फर्ज बनत है नैहरे में परी रहे के, कि उनके देख रेख करे का। चुप्पे हियाँ से उठा, तैयार हुआ और चली जा। आवे चाहे वे ना आवे, भैया के लेके जा। आई गऊ तू इनके सबके बाती में, आई गऊ ना, कहा नाई मानी हमार, तुहे लाख समझाए रही थी, ये सब बकवास करती हैं, सरासर झूठ बोलत यहाँ, समझियो? ये सब हमका भगावा चाहत ही, हियाँ रहाई नाई देवा चाहत। चाहती। समझ मा आवा कि नाहीं? हम्मे भगावे खातिर ही ये सब ई प्लानिंग कइके तीन का तीनों जनी आए हैं। वह सब काहे भगावा चाहिए? 3 साल से आज तक का तो कौनो बात ही नाहीं कही। आज ये तीनों मिला काहे कहत हैं हम ही पागल यही? तू अपने घर का जा, बस ब्याह गवन कइ देई, तू अपने घर का जा, अपने घरे रहा। महीना 15 दिन मा 2-4 दिन का घूमे टहरे आवा। बूढ़ा का के करैया है? नंद तोहर बियही थवैया है, वहू के सास बीमार रहत है, तो उहू कमै आवत जात है। और दामाद जी आवत है, वहू तोहका कहत है कि चला मम्मी बुलाए हैं, तो तू उनका खियावत हू, धमकावत हू। हम ना जानित। हियाँ कौनो धर्मशाला नाहीं खुली है बिटिया, जाओ अपने घर का। ए अम्मा, इनके सास ना भैया भतीज गरियावत रही, हमरे मर्दन का गरियावे, हमरे हियाँ के लड़कन का गरियावत रही कि इनके नास निर्बस हुआ, फोन कइके तमाम बात कहत रही। समझू, न जाने कौने निखिद्ध घर मा बियाह हुई, तब्बे हमरे सबे गुस्सानिन है। जवन ये 1 किलो 2 किलो मिठाई का कहत यहाँ, तो जीजा एतना दिन का अइबे न करिहें। हमार बात भय रही, कहे हम अउबे खड़े खड़े दुआरे से लइके जाबे। हम बैठब न तोरे दुआरे के, नाहीं तो हमार अम्मा हमका मार डरिहें। हम बहुत झूठ बोल चुका ही अपने अम्मा से। अब अम्मा, बूढ़ा इनके गिरी परी रही ही, केहू उठवैया ना रहा हा। तो गाँव में जौन मलाई बेचे वाला आवत रहा, वह सरिया में से उठाइस ही। अब गाँव वाले के मदद कइ कइ कचाई गए हैं। जौने देवरनिया के कहत यहाँ चाचा के पतोहिया का अपने, कहत नहीं कि उ लखे ना आवत, अब कचाई गए। कहे कि हम 10 दिन 5 दिन के जिम्मेदार है कि हम जन्म भर के जिम्मेदार है। हिस्सा हंसिया अपने पतोहू बेटवा का देबू और सेवा हम करी, हम्मे का देती है? या तो चला हम्मे 2 बीघा लिख दे, तब हम उ करबे। तब बूढ़ा गई जौन आपन मौसी यहाँ, उनके खिया से नंबर लिही ही हमार, तो हमरे सबसे बात की, फोन की, तब कही ही सब बात, हमरे सब तब जाने पाएन। ये हियाँ झूठे बखान करत ही, हमरे नौकर चाकर हेन तेन लाग हैं, कुछु नाहीं लाग है। बूढ़ा कहीं अकेल जीव का कवन नौकर लगाई, रुपया के बात ही ना, रुपया तो हइये है, लेकिन हम नौकर नाहीं लगाए ही। और नौकर हमें रोटी बनाए खवाए, रोटिया बनवाए खवाए और टहलिया का नौकर लाग जइहें। एनहन केतनी झूठिन यहाँ बात बनाए बनाए बोला थी। झूठिन यही तला फोनवा मिलाए के बतिया कराए दे अम्मा से। अच्छा, एनहन झूठिन यहाँ। हम तुहे नाहीं देखत ही कि कब्बो कहा तू बूढ़ा फोन अउबे ना करते, हम्मे पूछबे ना करती, हे ना ते ना, यही मारे ना जात ही। हुआँ हम्मे टहल बहुत करवावत ही हैं। चुप्पे उठी और चली जाए, हम्मे अब तोहार कौनो बात एक ठू ना सुने का। वह बूढ़ होई के, बाभन होई के हम्मे सरापे हैं, हमरे बेटवा नाती का सरापे। आ हमरे घर मा सराप लागे। चुप्पे जा उठ के, हम तोहरे बात मा आवे वाली नाहीं, चुप्पे जा। जावे चली जावे अम्मा हो, सही कहती है। हमार बीते का तो वहीं से आए ना। हम कब तक काम चोरी के हियाँ परी रहबे? कब तक हम इनके सबके सहारे पलबे? अब एक दिन तो हमका ससुरे में रहिन के परे, एक दिन तो हमें काम करइन के परे। अब काल ही वहू मिली रही चटकीला, वहू हमें बहुत ताना मारी, लेकिन हम घर में ना आए के बताएन कि हमरे घर से उनके घर से लड़ाई हो जाए। हम जात ही, कोई हमार भैया भतीज कैसे गरियाई, हम जाए के पूछब काहे गरियावत यहाँ। जात ही हम करबे। हाँ। तुहे कौनो बात जाए के हुआँ ना पूछे का जरूरत है। तुहे सिर्फ और सिर्फ आपन काम करे के हुआँ, उनके सेवा करे के, बर्दाश्त करे। कौनो चटकीला खराब बात नाहीं कही। हमहू का मिली रही चटकीला, तब बतावत रही कि बेटी कुछ कहत तो नाहीं रही। जौन कही चटकीला सही कही। हम तो पतोहन के दंगा के मारा नाहीं कहन। ठीक है, जाइत हन, तैयार हो जाबे। जाइत, ए भौजी, चला हमें तैयार कर द्या। एक जनी साड़ी वाड़ी पहिरा दा, रंग में हार लगाए दा, हम भैया के साथे कार में चली जाबे। हाँ, हम ना का जाबे उनके साथे, वह रात का अइहैं 7 बजे। उनका बुलाए रहेन कि आवा, 10-15 दिन रहा जाए, खा जाए, पिया जाए, सोवा जाए, मौज करा जाए। अब ना, अब चला, हम अब चली जाबे, पहिले चली जाबे, जाबे। अम्मा तू निराश ना हो, हम तोहरे कहा मनबे, अपने सास के सेवा करबे। ई बात तो सही है कि बिटिया अगर नैहरे मा रहत ही, पतोहे कुछ बोली देत है तो बहुत बुरा लागत है कि हमरे बिटियन का काहे बोलत ही। लेकिन बिटिया अपने घरे नीक लागत ही, पतोह अपने घरे नीक लागत ही। यह गलती हम करत रहेन। अतना दिन से अपने बिटिया के हियाँ राखे रहेन कि हमार बिटिया सुख के रोटी खाए, लेकिन हमें का पता रहा कि हमरे बिटिया के हियाँ अतनी दिक्कत चलत है। अब पतोहे कुछ कहा तो हमें रिस लागत रही है। आज हमार आँख खुल गए, हमरे आँख के पट्टी उतर गए। अब हम अपने बिटिया का हुआँ पठउब, जैसे हम अपने पतोहिया का अपने लगा राखा चाहित है, ना नैहरवा भेजा चाहित, ऐसे तो हमरे बिटियो के सास ही। आज हमार आँख खुल गए। आप सब बताइए, हम सही फैसला किहेन कि ना? वीडियो कैसा लगा, लाइक कमेंट करिए। हमें ई पता रहा कि अम्मा हमार सही फैसला करिहैं एकदम से।